खाबो रे ललकी दखिनहिया, तोरे दुनो मिली काव खाबो? चाउमीन खाबो कि चाट खाबो कि बर्गर खाबो? चाउमीन लिया बड़की जीजी, चाउमीन लिया, बहुत अच्छा लागत है चाउमीन हमें। हमहू चाउमीन ये खाए खा बड़की जीजी। कै कै प्लेट खाबो? हमरे एक एक प्लेट खा बड़की जीजी, तुहें जे प्लेट खाए को ते प्लेट ले लियो। ए बाबू, तीन प्लेट चाउमीन दे दे तो। ले लिया बहन जी, पकड़ो। अरे बड़ा नीक चाउमीन है रे ललकी दखिनहिया। जा बड़की जीजी, एमे चटनिया नाई डारे हैं, काव नीक है। तनी भर नाई नीक लागत है। अरे भैया, चटनिया काहे नाई डारो? चटनिया नाई लान बहन जी, आज भूल गएन। अब भागो बड़की जीजी, पैसा डांड हो जाए हमरन का। कौनो करम के नाई चाउमीन बनाए है। अरे दादा हो, अरे माई, कितना तीत भर दिया है। अरे दादा, ये कुल ललका मिर्चवा भरे है, हरियर मिर्चा नाई छोड़े है एक्को दाना। अरे का दुनो मिली सूसा लगाए हो, तनिको भर तीत नाई है। देखियो, देखियो, इन्हें मोटकनों के कुछ नहीं असर पड़ी, चाहे जौन आम घास रही खाए जइहें, तनिको कुछ जानी नाई पावत ही कैसन बना है। तो खाई ले बड़की जीजी, और 10-12 प्लेट ले लियो। अरे बहन जी, लाल मिर्चा नाई डाले हन, हरियर मिर्चा डाले हन। चुप रहो दहिजू पुतऊ, चाउमीन का खियाई दिया है, मारो कनवा फारे डारत हो। का रे ललकी, इतना बढ़िया चाउमीन बना, तोका नाई पसंद तो ना खा, काहे करी आवत थी? काहे बड़की जीजी, पैसवा नाई लिहा का? नाई खाब तो। अरे बहन जी, इतना मेहनत से बेची थे दिन भर, हम पैसवा काहे नाई लियब? कनवा फटा जात है। अरे दादा हो, इतना तीत चाउमीन कहूँ नाई खाए रहन। का हो ललकी दखिनहिया कचुआए हो, देखती इतना कुल खाए बहन, तनिको नाई तीत लाग। तोरे दुनो मिली तो सू सू करे ही तब से। तब का करी बड़की जीजी, इतना तीत है। अरे बहन जी, इतना ग्राहक खा जात हिन, को ग्राहक नाई चिल्लात हिन तोहरन के मेरवा, जितना तोहरे चिल्लात हो कि तीत है, तीत है। अब हमरे के बस के ना है बड़की जीजी, हमरे सब नाई खाए पाइब। अब नाई बस के है बड़की जीजी, बहुत तीत लागत है। फेंक दी था वही चाउमीन चाट, इतना तीत हमरे बस के नाई है। भला तोहर चाउमीन ये खात के हुई, इतना तीत तीत बनाए रहत हो। अरे बहन जी, बस संझा हुए दियो, भीड़ लाग जात हमरे दुकानिया, भीड़ देख सांस नाई पाई था हम। जे एक दाईं आई जात होई तोहरे दुकानी खाई लेत होई, तो फिर लौट के दोबारा आवत नाई होई। अरे बहन जी, पहिला ग्राहक तोहरे सब हो कि मेरवा भड़की है, और क्यों नाई मेर भड़कत है। तनिको तीत नाई रहा, तोरे दुनो मिली कुछ खाए होबो, मुंह कटा होई। अरे बड़की जीजी, तोहरे कैसे नाई तीत लाग? अरे जब तीत नाई रहा तो कैसे तीत लागी? अरे बाबू, तोहरे पानी नाई है, दे दे इन्हें सबका पी लिए, इनके सबके बड़ा तीत लागत है। नहीं माता जी, पानी तो नाई रखे हैं। हवा देखो थी, हवा नला, हवा नल देखात है, वहीं जाके पी आओ। कहो, तू पनिया नाई धरे हो, चाउमीन खाई तोहरे किहाँ पानी पिए जाई दूसरे नल पे? तू जाना तो जब हम मिर्चा भर के बनाई थे, तो पानी नाई धरे के चाहिए तुम्हें। अरे बहन जी, जोने में पनिया धरी थे डिब्बा घर ही भुलाई गए। पी आवा जाए, नला ज्यादा दूरे नाई है। अब जाके घर ही पियब, अब दूसरे नल पे पानी वानी नाई पिए जाब। चलत चलत तो ऐसे हमरन के गोड़ पिराए लाग, हमरे कब के निकरे ना घर से। कहाँ गवा गए रहा बहन जी आप लोग? हमरे सब आए रहन कपड़ा खरीदे, ठंडी वाला। तो सोचा गया चलो कुछ खाए पी लिया जाए, तब चला जाए घरे। तब देखा गया तोहर दुकान कि बहुत अच्छा दुकान लगाए हैं, चलो खा लिया जाए। तो हमरे सब खाएन का, खाली मिर्चा भरे है। अरे बहन जी, आप लोग गन्ना उन्ना तो नाई चुए हो, मुँह कटा है, तीत लागत है इतना। अरे कैसे तू जाने कि हमरे गन्ना चुए हैं? हमरे के गन्ना में नाई है। हाँ सही कहा तो तू बाबू, इन्हें दोनों मिली कनिया गन्ना चुई है, मुँह कट गए हुई। तब्बे इन्हें दोनों मिली के इतना तीत लागत है। अच्छा बाबू, तू कहाँ रहा? हम तुम्हें कहूँ देखे हैं जैसे। अरे हमहू देखे हैं बड़की जीजी कहूँ, लेकिन होश नाई आवत है। अरे बड़की जीजी, इन्हें भारत भारी मेलवा में हमरे सब देखा गवा गए रहा, फुलकी एक दुकनिया लगाए रहे। हाँ सही कही हो, अब होश आए, इन्हें दुकनिया पे हमरे फुलकिया खावा गए रहा। अरे बहन जी, तोहरन के तो बहुत पुरान बात याद रहत है। हमें तो होशिये ना है, तोहरे सब हमें चिन्हत थी हो। वह तब से हम ताकी थे कि इन्हें कहूँ देखे हैं, कहूँ देखे हैं, लेकिन होश ना आवत रहा हमरे। ये देखना, अब ढेर बतुआ ना, नहीं अब कहूँ होश आई जाई कि फुलकी के पैसा बनाई दिए हो, भाग गए हो, खाए तीनों जनी, तब का होई? हाँ सही कहा थी ललका, लेकिन ये बड़की जीजी खोद खोद एक एक बात पूछा थी। अच्छा बड़की जीजी, बड़ा देर हुआ था, इन्हें पैसा वैसा दिया और चला जाए हमरे सब। हाँ बड़की जीजी, बहुत देर हो गया, अब घर हूँ बोली जावा जाई। हले बाबू, पैसा अपन काट लियो, हमरे सब जाई। अरे माता जी, अभी हमरे बोहनिये नहीं भा, 500 का नोट लाई, हमरे पास छुट्टा नहीं है, छुट्टा हुआ तो दियो। अरे हमरे सब सामान खरीद लियन, कुल पैसा का ही है, तो हमरे के बचा रहा, छुट्टा कहाँ बा? तोरे है दखिनहिया? नहीं बड़की जीजी, हमरे कहाँ बा? हम वो स्वेटर वाला अपन खरीद लियन है। तब का हुई? तब माता जी, कहूँ से छुट्टा उट्टा करा लाओ दूसरे दुकानी पैसे, तब दे दियो हमार पैसवा। हाँ बड़की जीजी, सही कहा था ये। हाँ बड़की जीजी, सही कहा तो है। कपड़वा चल एक परियान है, दुकनिया पे धया आवा गया है। तो ही चलो नहीं कि यहाँ छुट्टा मांग लिया जाई। बस वैसे आवा जाई, अन्ने पैसा दे के बस घरे चली चला जाई। हाँ ठीक कहा थी। ठीक है बाबू ना, हमरे सब कपड़वा खरीद के वही दुकनिया पे धई आवा गया है कि अब आई तब ले जाब। अब जाई था कपड़वा आने, वही पैसे छुट्टो करा लाई। बस आज तोहार पैसवा दे दियो। ठीक है माता जी, जाओ कपड़वा ले आओ अपन सब, हमार पैसवा दे दियो। अरे का बताओ तो पैसवा दे दियो, मने पैसा तोहार केउ खाई ले? सोचत होइहैं चाउमीनिया नीक नाई खियान के जन पैसवा ना दिए। अरे नाई बाबू, ऐसा ना सोचो, अब लाख पैसवा तोहार हम दे दी था। चलो बड़की जीजी, कपड़ाओ कह रहा जल्दी आए बहन जी लौट के, नाई तो कपड़ा तोहार के रखाई के उठाए उठाए ले जाए। अरे हाँ दखिनहिया, ते सही कहा थे, दुकनिया बहुत भीड़ रहा, वही भीड़ में कोनो उठाए ले जाए। चलो बड़की जीजी, चलो चलो जल्दी। अरे बड़की जीजी, चाउमीनिया तनिको नीक नाई रहा, तुम्हें कैसे इतना नीक लाग गए? जा ललका दखिना, तोरे सब जानी नाई पाई हम कौन चालाकी लगाए ना है। हम सोचेन तोहरे दुई जनी कहते ही नाई नीक है, नाई नीक है, तब मनैया भड़क जाई। हम प्यार से बतुआत रहन तो देखो हमरे ऊपर कितना विश्वास कैलिस। अब वो इतना विश्वास से कह दिए हैं कि जाओ बहन जी, अच्छा लाए, अब हमार पैसा दे जाओ, अब हम पैसा दिए लौट के जाब उतना दूर है। यही खातिर हम इतना नीक से बतुआत रहन। अब जब हमहू कह दिए वो इतना नीक है, नाई नीक है, तो बिना पैसा वाले आवे नाई दिए। कहत कि हमार पैसा दे दियो, चाहे जहाँ से लाग तब जाओ। थोड़े प्यार से बोला, केन देखत हू कितना विश्वास किएस। हाँ बड़की जीजी, तू बड़ी होशियारी लगाई, हम तो कही कि तुहें कैसे आज इतना नीक लाग गए। तीतवा तो हमरे मुँह लागत रहा, लेकिन कोनो मेर बर्दाश्त करे रहन, सू सू नाई करत रहन हम। वाह बड़की जीजी, तोहार चालाकी तो माने के परी। अब चलो हाली हाली उठाई लियो कपड़ा और चलो घरे सीधा। वो दहिजरू पूत वहीं अगुआरे, केथू लायक चाउमीन नाई खियाई ना, अभी उन्हें पैसा हो दिया, ये 500 रुपया हमरे बचा है। अबे घरहूँ नून तेल हरदी मिर्चा घटा होई, वो लावे के परी। अरे कितना देर लाग गई बहन जी लोग के कपड़ा लावत, अबही लौटी नाई, इतना देर होई गए। कहूँ ऐसन तो नाई हमार पैसवा नाई देवे ही। अरे ऐसन ऐसन मेहरारू आई जाती दुकानी पे। अरे हो देखो, वहाँ देखो जात ही टेम्पो में बैठ कर तीनों मिली। अरे हम थोड़े विश्वास काव कइलियन, हो देखो भागी जात ही बिना पैसवा दिए। वहाँ देखो जात ही, वहाँ देखो। अब दूरे हैं गोहराए सुनबो नाई करिहैं, और ठेला छोड़ के जाई तो कुकुर उकुर आए कहिया खाई लिहैं। अरे का कही, आजकल के मेहरारू पे भरोसा करे लायक नाई है। अच्छा ठीक है, ले जाए, कितना दिन खाई लिहैं। अब फिर कहियो आवे मिले तब बताई इन्हें सबका। ऐसे मीठ मीठ बोल के मेहरारुए बस खाई लेथी, चल लेथी। ये जौन मोटकी मेहरारुआ रही, ये चलकिया लगाइस है, ये नीक से बोलत रही। ले जाए, कई दिन खइहैं।